जाना हो काका? का बेटवा? अरे यार काका, आजकल के जमाना यार इतना चेंज होइ गया है। ना। लागत है धरती पे हम तू रहि न जाबे यार। काहे की? अरे यार देखत हा काका, बतावा बिटिया छोड़ के बतावा महतारी भाग जाती हैं यार। नहीं। हाँ। कहाँ हो? अरे यार काका, का बात पूरा हल्ला मचा है भाई। अच्छा, और हम पहले मेहरारू महतरिया का? हाँ काका यार, हाँ। कैसे भैया बा? अरे यार, सुने यार भाई तू। नहीं भैया, हम सुने ना, दिन भर जौन आए हम। अरे यार, बिटिया के बियाह तय भाई। बतावा, दमादो को फंसा के ले खोर रही है भाई। दमादवा? हाँ। अरे यार, दमादवा ससुरिया के लग चला लग भाग गा। लेकिन यार काका बताइ देत ही। हाँ। रमपलैया के मेहरारू भाई बहुत नगद रही भाई। नगद का रे? नगद मतलब बहुत सुंदर रही यार। मतलब एकदम एकदम चापम ताप रही भाई। भाई तो बिटिवा फीकी करिया कहीं चली नहीं है। बिटिवा फीकी रही भैया हो। हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। और कलयुग आए ये तब भाई कैसे अरे धोखा कहो, जो ना लाज शरम ना रही कुछ। अब काका अगर वही रहा हो तो कहाँ जाता है? शाबाश बेटा। एकदम घोर के पी ली नहीं। हाँ भाई, का आज के कहबे भैया, जमाना बहुत खराब बाटे। जमाना ऐसे है काका। बतावा, बिटिया घर बसे के चाही, कोई पहिले न भाग गई ना अपन घर बसावे के चक्कर में। लेकिन यार काका, पहले हमका ही ना समझ आवत बाटे, वो यार एकदम कमसिन रही यार, बिटिवा कैसे यार, कौन सा ओकर बियाहवा भरा हुआ यार काका? अरे बेटवा, पहिले जानता है, बहुत कम समय बियाह कइ देत रहे। हाँ, ये उनका कुछ पता ही है, यहाँ 10-12 साल, 15 साल तुमका जवान होत लग गा। हाँ काका, ये बतिये रही। जानता है, पहिले जो ना दादा उदा के जमाने में सूपे मुलाद बियाह होइ जात रहा। ये बड़ी अच्छी बात है। हाँ। जानता है, का कर गया, पहिले का जमाना रहा, आज का जमाना। 12-13 साल का हम विदाई हुई है। हाँ, आज का जमाना है, देखा था, देखुआरी करावत यहाँ बिटिया के, भाग जात यहाँ दमाद एक साथ है, अब नहीं। बताओ। जमाना एकदम बदल गई बा, पूरी भ्रष्ट हो गया है एकदम। पाप होता है, पाप। लेकिन काका जानता है, ओकर साथ में मनइया रहा साथ बहुत खपीचे ये से यार। तब भाग है। तब चीर के निकल गई की। दमादवा नीक रहा। हाँ। ससुरियो वैसे रही। अरे ससुरियो एकदम चमकत रही, काका से सुख बिना भागत हैं भैया। ये बड़ी अच्छी बात कही। का मतलब पहीं भाग पुरनिया तुही सब यहाँ भाई, तुही से बता सकत है, कहाँ बड़े भाग होए, ओकर से ज्यादा कुछ सुख न घरे के ना मिलत रहा होए, आपन निकर गई बड़े। अरे सुने सार रमपलैया यार चरसी रहा है। अरे चाचा से खपीच सार हइयो रहा यार। अब ऐसा टीबी भई रही है। हाँ, वही चीज। टीबी भई रही, बवासीर भई रही, छन्नन लाग लगे गा रहा जो ना चेक करावे। हाँ। हाँ। बताए। कैसे रहा है? कैसे रहा है? अब वह जानता जब बियाह भा एक बिटिया वही रही है। तो वही चीज। एक्के बिटिया रही हो बस वो एक्के सही है। बस, ओकरे बाद भवई नहीं आई। ओकरे बाद अरे, जब बीमारी न होई, कहाँ से होए? सही कहा वो जानता, बावन बीमारी जेकरे बाटे, मेहरारू छोड़ के भगबे अरे, वो तो मीडिया बयान देत रही, मेहरारू को कहत रही कि हमार कुछ पूरी नहीं पावत रहन भैया। हाँ, तो इहे सब बतावत है, तो जब सारे मिर्गी आवत बा, टीबी भई बा, ई भवा, ऊ भवा, का होए? सही कहत हा काका। जो ना जानता है, उम्र ओकर कितनी रही है, आ दमादो उसारे वैसे यहाँ आजकल के बिटिया जगह सासुए के लेके भाग गया था। का जनी सरवा का देख लेहस काकवा यार, पता नहीं यार। अरे उहे जो हमें बतावत रहे। काका देखे हो, ई सब काम से बचा रहा भाई। अरे भाई, बहुत दूर रही थी सब चीज से। हाँ भाई, बचा रहा है, नहीं तो छोड़ा, पापी मनई बात कर दे, अपने ऊपर पाप आए। सही कहा था। ये जौन कर, करे, जौन करे, ओकर फल दे पाए। चला काका, चला जाए, हो गया सब। हाँ। थोड़ा सा सारे सुन सुन जाला, दिमाग एकदम खराब हो गया। यही तो कलयुग के देखा था हाल, घाम का हाल कई देत बा मनई को, इहे जार देत बाटे, ये कलयुग तो लागे नहीं बा। पूरा पेट ससुराल हो जात बा यार। बताओ। चला, गेहूं मारे भैया चलत ही। हाँ, जा मार ले। ट्रैक्टर आएगी जा मार ले, जा। हाँ, चला भाई, काहे मौसम खराब होत बा, दवाई वाई लेकर। चला काका, चलिए। भुसवा भेजत बताया। हाँ, ठीक है।